हाँ भैया बा कि एक दिन जाना परी है सबके। अरे जिया हो। ए बाबूजी, कि एक दिन जाना परी है सबके, कचहरिया हो संवरिया, ओढ़ के ललकी सदरिया। एक दिन जाना परी है सबके, कचहरिया हो संवरिया, ओढ़ के ललकी सदरिया। क्या बात है। क्या नहीं है? जेह दिन पाती बलम कर आई, कौनो बहाना ना चली पाई, कौनो बहाना ना चली पाई, हो कौनो बहाना ना चली पाई। बनी है घर ही के लोगवा कसी कसी, बनी है घर ही के लोगवा कसी कसी, ये रसरिया हो संवरिया, ओढ़ के ललकी चदरिया। बनी है घर ही के लोगवा कसी कसी, ये रसरिया हो संवरिया, ओढ़ के ललकी हाँ, कि वही के ललकी चदरिया ना, कि वही के ललकी चदरिया ना। बनी है घर ही के लोगवा कसी कसी, ये रसरिया हो संवरिया, वही के ललकी चदरिया ना। सुती है माई बाबू भाई, केहू ना सखा तोहरे भाई, केहू ना सखा तोहरे भाई, केहू ना सखा तोहरे भाई। वह दिन लौटे तोहके, वह दिन लौटे तोहके चौदिस, तब अन्हरिया हो संवरिया, ओढ़ के ललकी चदरिया रे। वह दिन लौटे तोहके चौदिस, अन्हरिया हो संवरिया, ओढ़ के ललकी चदरिया। ये घर मालिक के कर कमलों द्वारा 100 रुपया पुनः सम्मान इस भोजन पर। वाह भैया वाह। हम ईश्वर से करबद्ध निवेदन करते हैं। हाँ। बाबूजी की आत्मा, दादाजी की आत्मा चाहे जिस लोक में हो, हाँ। ईश्वर उनकी आत्मा को शांति दे। हाँ, ईश्वर दीन के आत्मा को परम शांति प्रदान करे। इसलिए ये बिरहा का आयोजन किया जाता है। हाँ। भजन का आयोजन किया जाता है कि दादा के हमरे कुछ मुक्ति हो जाए। हाय, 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 हाय। बनी है घर ही के लोगवा ध्यान देइहैं। अइलू जवनिया बक्का रे कमाई, वो है सथवा तोहरे जाई, वो है सथवा तोहरे जाई, वो है सथवा तोहरे जाई। जे जैसन अच्छा कर्म किहे रहत है, हाँ, केहू केहू के मरे पे गाँव वाले कहत कि आज हमार गाँव सुन्न होइ गया। ओहो। बड़ी पछतावा होती है। हाँ। और केहू केहू आदमी के मर गए तो कहत है गाँव आज पाक हो गई। हाँ, मुकदमा चलवाए देत रही, भले मर गए। बहुत लड़ावत रहा, आज जान ला गाँव हमार पाक हो गई। वाह। एक मर चला गए। ओहो, जान ला वही नरक हो गई। वही समझ ला नरक हो गई। कहना है, अइलू जवनिया बकार कमाई, ओ है सखा तोहरे, ओ है हवा के गुस्सा साहब जेल है, तोर खबरिया हो संवरिया, ओढ़ के ललकी चदरिया। सेवा में श्रीमान परम आदरणीय आप श्री गुड्डू भैया दियरा के धरती से, हाँ, ये 50 रुपया गुना सम्मान भजन पर मिला है। प्रणाम भैया के चरणों में। हाँ, 50 से 50,000 हो। दातार सुखी रखे आपके परिवार, हैं? अच्छा, अच्छा, गुड्डू भैया वाले यहाँ, यहाँ तक। गुड्डू भैया के माध्यम से आवा ही हमरे सब। वाह। धन्य है, प्रणाम है चरणों में। भजन के आखिरी में गुरुजी इशारा करत हैं, हाँ, कि चटन त चोला जौन मिला बा, वाह। बहुत हीरा जन्म बतावा गया है बाबूजी। हाय, हाय, हाय। आया है। तो उसके लिए एक भजन बतावत ही।